ये ज्यादा बैठा है। अरे भैया, देखा आवत है, बहुत परेशान है। देखा आवत है? हाँ। का तई का दूसर बियाह करवइया है का? अरे बियाह ना, तो गमन करत है हम, बीमारी से परेशान है। देखा आवत है। ना। ए आशीष भाई, है, है। बताओ यार, रुका, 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 रुका। जल्दी बतावा यार। हाँ? पेट ऐंठत, जल्दी बतावा। पेट ऐंठत बा? हाँ यार। कहाँ जाता? ए, कुल्ला करे नहीं, झाड़े नहीं दे यार। अरे यार, झाड़े, उनके खेत में तो पाया, हाँ? कहाँ यार? अरे, उनके बड्डो में कहे। कहाँ? ई वाला। यार, हम तो भुलाई गए ना। या यार, जाबे ना, बताओ तू, जाबे ना? आया तू? कुल्लो ना करबे? यार, पहले खाए को बताओ। जा जल्दी खा के। ए, ए, दिलशाद भैया, ये बतावा। बताओ। अरे यार, आज हमरे खपड़वा ना, हाँ। यार, कानी का है, आज सुबेरो साला कौआ बैठत बा, हमरे समझ में ना आवत बा कि का होइया बा आज। के अवैया है वो? यार, पता ना के अवैया बा, सुबेरे सार तीन चार दांव सार कौआ बैठी बने रही। अब ये ना समझ में आवत बा के अवैया बा। तू का यार, पते नहीं ना के आवत है? यार, पता नहीं ना के अवैया बा। लागा दादा, सड़वनिया नहीं आया। सड़वनिया ना बताओ बे अम्मा। तो फिर यार? पता ना के अवैया बा यार। बताओ यार, पता नहीं के आवत है। वही ना अवैया बा, वही ना का बे अम्मा। ए, छोटे भाई, रुका, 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 रुका। का यार? का भा हो? साइकिल वाइकिल ना चलाबू ते का? काहे, का भा? तू तो अरे, कहा था यार, का दिन बियाह हो गया यार, मिठाइयो ना खवाया यार। हाँ। कहाँ रहत है? अरे यार, यहीं तो हई हम। बियाहवा का होइगा यार, मेहरारू भाग के तू कहता है, बियाहवा होइगा यार। ना गाड़ी मिली, ना कुछ मिला, साला ये टूटही साइकिल जैसे रही पहले वैसे चलता ही। अरे चलता है यार, मिठाइया खवा दे यार। मिठाई ना, तुम्हें कटहर खाए लेबा, मेहरारू भाग के तू कहता मिठाई खाए ले यार, अजीब मनैया है यार। तू का एक दुख तो हो चाहिए कम से कम। ना पूछा यार, तू ऐसे ना पूछा यार, चला। हेलो, का करती हा? अरे आज हम 3 रोज से परेशान है, हरदम फोन करी थे, फोन बिजी रहत है, एकर मतलब का है? बताओ, हम कब से परेशान है, यही कुल जहाँ देखा वहीं हम तोहरे याद करते हैं। का हो, और का हाल चाल है? यार, दादा ना मिलता है। हाँ यार, पता ना कहाँ पता ना कहीं कहाँ बैठा है, उन्हीं घेरत है, ओकरे बाद उनसे पैसा लेके यार चूरन खात बा। या बैठा है यार दादा। हमहू परेशान है। दादा, कहाँ बतलात है, पहले ही बताओ। हाँ? कहाँ बतलात है? भाई, हम आपन मन से कहूँ बतलात है, काहे का? अरे बताओ। अच्छा दादा, ई बताओ, हमका पैसा दे, कुल मिला के बाद हमका चूरन खाए के बा। हाँ। 10 रुपया बतला ली। 10 रुपया, अरे 10 रुपया बाद में, 10 रुपया 10 रुपया दे दादा, देखा था इतनी देर से हेरत हेरत हाँ, हुआ सब जंगले उंगले में हेरत तू रहबे ना करते। अरे भैया, हम कुछ बिजी है, केहू से बतलात है। बतलाता है? अरे कहूँ बतलात है, काहे के बताई? हम बता देब जाए के। कैसे? अरे दादा, 10 रुपया दे तू हमका। हाँ? चूरन खाए के बा, चूरन। चूरन? हाँ। ना, हम बता देब, तोहार भंडा जाए फूट। अरे मत आया। रुका, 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 पहले अपने सब चला बता दी। हाँ, चला। अरे पैसवा ले ले हमार भैया, लेकिन कहूँ बताया। हाँ, तो दे फिर। हाँ? हाँ। ले भैया। तो 10 रुपया है, तो 20 रुपया है, 10 उनके दे। हाँ? 10 रुपया उनका दे। ये हम दोनों जने ले ले। ठीक है, चूरन ले ले। चला यार, अपने सबका दो जने के जुगाड़ हो गया चूरन। चला ठीक बा, दादा, बताओ ना। ठीक है, ठीक बा, ठीक बा, ठीक है। ए, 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 सरोज भाई, रुका, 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 रुका। का बा हो? अरे यार, बहुत जरूरी काम बा, ना हो गया? हमका जाए का काम से यार, अरे सुन ले यार, तोहरे काम के चीज बा भाई। अरे यार, हमका बहुत इमरजेंसी काम है यार। अरे यार, सुन ले भैया, तोहरे काम के चीज बा यार। कौन काम है? कौन काम है? अरे यार, तोहरे अम्मा धान पीटे के बुलाए हैं। अरे, सबसे जरूरी हूँ काम है, तू कहता धान पीटे का है यार। अरे यार, बुला रहे, हम कहन बता दी यार। तो तू तो ये बतावत है, जरूरी है, जरूरी है, कौन काम है? अब बात जा चाहे ना जा, हम बता देते तुमका बस। तो इतना कुछ रोबात काहे का है? अरे यार, बताओ ना।